अच्छा बा, समय से निकल ले ही, पतोहिया रही ना गहरी खेते में, अगर देख लेत ना बवाल होइ जाते। खाली घरे पहुँच जाई बस, चला सुकून से जियब। मलकिन। का बा? आज तो धान पूरा निराय निमुक गवा, एकदम फाइनल होइ गया। हाँ, फाइनल तो होइ गया। जा एक लोटा पानी लेते आवा। वैसे देखा बुआ ना देखात हैं, कहाँ बाटी। जा देखा अंदर बाहर कहूँ सोवत वोवत होइहैं, उन्हें खाना पानी दे दे, वैसे पानी लेते आवा। हम तो ऐसा थोड़े आवत है, जा हाथ गोड़ धोए के पानी ना पी पावत है। अरे पागल, चली जा, कहते जा ना, एक हाथ मारब ना, गिर परबू भक्क से बहिन। थकाई लाग है। तहार आदमी है कि तहार नौकर है हम? अच्छा, जात ही, वैसे बुआ खाना दे देबे तो एक लोटा पानी लेते आओ, चिल्ला जी। हाँ, जा फट से जा। आजकल मेहररुआ के क्यों शर्मे लिहाज ना है ना। हमका कहते हैं, जा पानी ले ले, हाथ गोड़ धोए ले, दिमाग खराब किए हैं। यही खाली गंगवा से निकर जाई ना, समझ ला बेड़ा पार। पूरा घर में हेर ले है, पक्को वालम, कचो वालम, फुआ हमरे देखावे ना कहीं। ओम नाई ना, कहाँ गई है? बुढ़ाए गए हैं, इनके अकिल नाई ना। हमका लागत बा गए हैं गाँव छुछुआए। बुढ़ाए गए, इनके एको पैसा के लागत बा अकिल होए ना। मर जइहें तबे इनके अकिल होई। जाई देखी यार पैसो खियत नाई ना। पता ना का करे लागे, 3 घंटा से गए हैं पानी लावे, अबे तकले ना लाई। जैसे लागत बा कुआं खोदे लागी, कुआं खोद लेके आई हैं पनिया। चली देखी ना तो पियास बिना मर जाबी। फुआ ऐसे कैसे बिना बताए चली गई? जाई इनसे बताई तब। अरे सरवा। हे, सुनत है? हाँ, सुनत है, बोल। ई बताओ, तो 3 घंटे पानी लावे, अबे तकले पानी ना ले पहुँचे? बुआ के हेरत रहे, घरे भरे में पूरा हेर डाए, मिली ना, कानी कहाँ गई बुआ। और घरे अरपेश के ओरिया, उनके मम्मी बैठी रही खटिया पे, पूछे लागे, बतावे लागे, कहीं बैगिया लेके तू ओरी जात रही तहाँ बुआ। आए, बुआ बिना बताए चली गई? पता ना। यही के मारा कहे न बुआ के ताई चल के साड़ी लई द्या। साड़ी पुरान धुरान होत, उहे दे दे होत, बुआ चली गई होती, लेकिन बुआ बिना बताए चली गई। तो हमका का पता रहा बिना बताए चली जाइए, हम तो चली गए रहे धान निरावे, तोरन सथवत रहे हैं। चला एक काम करा ना, चला बाजार चली, अब तारो कनवा के जो ना वो बदलवावे के बाटे। हाँ, झुमकी वैसे बदलवाए के, वैसे। और वैसे चला बुआ ताई मार्केट से दू ठो साड़ी ले ली। अब की अइहें दे देब। अब की अइहें दू ठो दे देब उनका। हाँ। ना केहू जात रहे उनसे पहुँचवा देबे। हाँ, सही कहा था, चला। चला जल्दी। चला भगवान, जान ला निकर तो आही हुआँ से, बस कौनो दिक्कत ना होए के चाही। आज बेड़ा पार होइ जाए कौनो तरह। एक तो बुढ़ऊ इतना ऊपर घर बनवाए दे हैं ना, थकाई लाग जात पैदरे अउते वही। दिमाग खराब होइ गया साला। बुढ़ऊ कहत रहन इतना ऊपर घर जिन बनवावा, चढ़े में इतना दिक्कत होत है ना, कहीं अगर ऊपर न रहे नदिया बाढ़ त घरे बही जाए। नदी गाड़ू, अगर हमरे दिमाग से चला होतिन ना, आराम से अब तक घरे में बैठ गए होइत। 3 घंटा चढ़त लागत है। अरे माई रे, अरे ए पतोहिया, अरे गोड़वा टूट गया का? बुढ़ऊ नदी गाड़ू, अरे माई रे। पहिलन से इतना पिरात रहा। अरे, बची गया। पतोहिया मर गया का हमार? एक तो पहिलन से गोड़ ओड़ इतना पिरात रहा। बुढ़ऊ इतना ऊपर घर बनवाए दे, चढ़ ना पावत है। अरे राम रे, लागत टूट गया। एकदम से हमार दिमाग खराब हो गया। हमार बुआ बिना बताए चली गई। उन्हें ना जान पड़ा, दू जने निराव खुरपियावे गा हैं, वो चली गई बिना बताए। अरे तो का करते, लेके आओ, चली हम। पता ना का करे लाग चूल्ही हम हलिके। हे, सुनत है? हाँ, बोल। घर में गहनो न कुछु ना है ना, पैसो ना है ना। जौन बजरिया जाते पैसो दे रहे हमका, उहो पैसो ना है ना, एको ना है ना। अरे का होई गया, अलमारी में देखे है? हाँ, बा ना पैसा। जहाँ रखे रहना है ना? एको ना है ना, गहनो ना ना। तो का होई गया वो? पता ना का होई गया। बुआ के अलावा घर में केहू रहा ना है, जौन हमरे बियाह में सब गहना मिला रहा, उहो ना है ना एको। और जौन अबे नइये झुमकी ले रहे, टूट गया रहा, हम सोचे बदलवा लेबे, उहो ना है ना, पैसा दे रहे, उहो ना है ना, कुछु ना है ना घरे में। अरे पागल, हमरे बुआ लइ गई सामान का, तू बूढ़ पुरनिया बाटी, सामान तहार ले गई है। और के रहा घरे में? एकदम से पगली नहीं है तू, बुआ के ऊपर अलंक लगावत है तू। हमका शक बा, पूरा यकीन है, नहीं लइ गए हैं, और केहू रहबे ना किस हमरे घरे में। तबे त बिना बताए ता फुआ चली गई हैं। अरे पागल, हमरे फुआ बूढ़ पुरनिया आदमी है, तहार सामान लेके ना जइहैं। नदी गाड़ू नहीं के, बूढ़ पुरनिया का पैसा कौड़ी गहना गुरिया देखे ना, अच्छे अच्छे के नियत बदल जात है। तहार बुआ कहाँ है? हाँ, सही कहा था। एक काम कर ना, ज्यादा दूर बुआ ना गई होइहैं, और चल देखी तो। हाँ, चला जल्दी से देखी जाए। हाँ, हाँ, जल्दी चल। मला बैगिया लाई ले हम। अरे नाहीं दुलहिन, परेशान हो जरूरत ना, हम बैगवा ले चला। अरे गिर गयो तो थक गए हो, बुला अरे ले। नाहीं थकी नाहीं, चला। जानती है छछूंदरिया कि नाई कुछ लेके आए हैं। अरे, अबकी बड़ा भर के लेके आए हो। मारब ना, तू करू नैहरे का पाऊ अपने? बहुत कुछ पाएन, तू रहबे ना को, काव देखाई तो का? बहुत कुछ पाएन होबू, खाली लइके हमार डुबाए चलावे, तुमका बैठ के बतावत ही। हाँ, रुका, यहीं रुका, खटियो ले आई हैं। घर में जगह नाई ना का? अरे, जगह बाटे, अब हुआँ बोलाई उनका का, खटियो लेके आए? हाँ, हाँ, ही बोला दे, बढ़िया हवा चलत है, थकू गए ही। सुनत है? खटियो लेके आओ तो अम्मा आई गई। खटिया ले ले सब मंगावता, हमरे माई कुछ है का, का बा लगल बा, देखी तो जाइके। अरे खटिया लेके मर गया का? माई, माई बैठा तो। अरे नदी गाड़ा ही। लग गा का माई? ई गोड़वा में चटिया लाग रही, नदी गाड़ा लड़ाई दिस लाई के। देखी। आई। का भरा माई हमें? कैसे चोटाई गऊ? यही गिर गए रहन, तोरे बाप के नदी गाड़ा के रहन, इतना ऊपर घर ना बनवा। तो का करी, हमरे बाबू बना दिन, जीना ना बना, तो का करी जौन आई है भाई? हाँ, नदी गाड़ा हुआं से लेके हुआं तक जीना बनवाइए, 10 लाख रुपया जिनवे में लाग जाए। ला बेगी घरन धै आई। नहीं, पहले बता, अपने नैहर में का का पाऊ है तू? 2000 रुपये पा रहन, तीन ठी साड़ी पा रहन, बस और कुछ ना है। अच्छा, तोर तीनों भौजाई साड़ी दे रही का? हाँ, सब नई नई दे रही हैं। खाली ये इतना पाऊ है? तू का पाया है? तोर घरे वाले भिखारी है ये ना, और का दई सकत हिन। देख, हम बुढ़ाई गए ही, नैहरे में समझ ले, भाई बाप सब मर गए, हम आई वही सब मर गए, लेकिन तब अबे तक जाइत ना, अबे तक दबदबा बना है। देखी तो का का पाए है, बड़ा दबदबा बनाए का आए हैं। का देखबू तू? तोरे ना, तोरे आग लगे जर जाए, तोर माई बाप तो हो कुछ ना दे, बियाहे में कुछ ना दीन, ऐसे हमका 200 साड़ी पहुँचा रही तोर अपनी दुल्हनी के, नदी गड़न, तोर बाप मर जात ना बुढ़ाए तब। हाँ, जैसे तहार मर गया, सोचते हमरो मर जाए। ज्यादा बोलबो देख के हाथ मारा बाबा। रुक तहीं का हम देखावत हई ना। आ देखावा का पाया है। ई देख, एकदम कोरी साड़ी, एकदम कोरी। दुकान पर से खुद पसंद करके ले, बुढ़ाई गई तब वो एकदम दुल्हन वाली साड़ी दे, एकदम दुल्हन वाली। अच्छा। तो हमरे लायक है ना? केस तोरे लायक बा रे? केस तोरे ले, अपने नैहर से लावत ही हमरे खातिर, जन तोरे खातिर हम लाओ? अरे मारो वैसे ना। इतनी लालची जिन बना, ठीक बा, हमरे ननिहरो काटे सभी। और देख, ये देख। देखो, ये देखो भैया, कोरी साड़ी आटे। बूढ़ा ही रही में जर गया है का? अरे नहीं, ई ना, जैसे रही हैं, चाची के पतोह रही, दई दी से, कही से बुआ तुरंते पहन के जा, नाई फुआ पहन के जा, नाई फुआ पहन के जा, पहनत ना रहने। हाँ। पहने न तुरंते बीड़िया लगाए न, गिर गया है। आ, इतना बीड़ी जड़ जाए। ए माई, तू सब आपन समझत जा, हम जाती बाजार करे, ठीक बा? जा नदी गड़ू, तो तनी नाई कुछ सामान मन जाके लेके आई ना, महू। तनी चटकार एक पत्ता चाट बनवाया आया। ठीक है। जा। ओका का देखत है, हे का देख, पियरी मिली बा, पियरी। तोरे बियाहवा में से ना मिली रही होए। ऑनलाइन वाली त्या 200 वाली तो। एक काम तो 1000 में पाँच साड़ी ला दिले, अपन धरा हमरे लायक कौन है, एक ठे रहबो कि तो ओकर जरा फूंक लेके आया है। अबे का देखत है? हाँ। अबे देखबू ना तोरे चक्कर आवे लागे। देखी। निकर रे, निकर रे, ससुरा। का भाई लाली पाउडर इसका है? बुढ़ाई गई ना, उनके सबके फुफ्फा जियत हैं। तबे कहीं फुआ तू ऐसे बन के आवत हू, तनी मेकअप के सामान ले जा। यही देखा, यही का जनी कहाँ लगाई जात है, ई लागत है अँखी अँखी में लगाई जात है। ललका पाउडर आए। हाँ। और यही देखा, यही सब मिला बा। और हे, ये 10 वाला पाउडर दे दे हैं। उजरका पाउडर आए वो। हाँ, जानते हैं, ये 5 रुपया वाली टिकुली दे दे हैं, हाँ, यहाँ बड़का तीर मार दे हैं। ये तोहरे काम का नाइन लावा है। काहे का? अरे छोड़बू? नहीं, सब हमरे काम का। छोड़बू पहले? पहले अरे सब हमरे अरे देखा देबू हमका? हाँ, देख ले जाए। ई तो बुढ़ियो सामानवा कुल ब्रांडेड पाए, हमरे घरे वाले भाई बाप कब्बो ना दे, ई तो अब ताना मारे हमका हरदम। अरे सरवा, हमार तो एकदम दिमाग खराब होइ गया। ना सरवा वहरी से गाड़ी आवत है, ना सरवा यही से आवत है। का करी, जल्दी जल्दी पैदल चले के बा, जल्दी जल्दी चला। चला, गोड़ ना बुआ पहुँच जी घरे। का हमन टोना पड़त है, हियाँ लावा हमार सामान। ले ले, बड़का सामान पाया है नैहर में, पहली बार पाऊ है, आया ओमे बड़ा रोब झारत है। पाए त ही पहली बार, जब जाई तब पाई थे। तोर भाई बाप जैसा हाँ, कबो कुछ ना देतिन, 10 रुपया हाथ में ना धरतिन। हमार बेटवा इतना ओथत जात है ना, कबो 10 रुपया हाथ में ना धरे बाटिन। वो तइका साड़ी दे देती, त हम खुश हो जाती। और कबे काव देखे रे, अबे और देखबी। हे देख, हे देख। का भाई? झुमका। हाय देख, तोर साड़िया मॉडल बा ना, लेकिन देब ना। हम लेबे ना करत तहार। हाय देख, घड़ी दे यहाँ, अब बेटउआ खातिर दे हैं, कहीं दे दू भैया घड़ी ओड़ी ना, ना ससुरारी में तो पउबे ना, किन गरीब दुखिया उनके सब हइये हइन। अरे ओकर तै कहाँ निकारत है? तै ज्यादा लबा लबा न करना है, मारे में का कर देखावत है, धइले आपन। देखाई ना, तोर भाई बाप कबो देहे हैं ऐसे ऐसे सामान? नहीं, मैं भाई बाप ना देहे, तोहरे देहे हैं, धइले आपन, देख, हमका ना देखावा। और यही देख, हार है, हार अपने बियाह में ऐसे तोर मातरी बाप हार देखे रही ने। देख। हाँ, एक ऑर्डर देके बनवाए हुइहैं ना तोहरे ताई। ई बिचवा में सोना आटे और गटरिया में निक लागे के मारे ना एक आरी आरी करी मोती लगवाए देहे हैं। और हे देख, रुक, अब तै ना छू, हम देखावत ही। हम देखे ना, जैसे ऐसे देखावत है तू निकार निकार के। तो ऐसे कबो ना देखी होबे। नहीं। सब छोड़, सब ही बच गया बाटे। हम तो कहत रहन रहा दा दुलहिन दे के, तार बूढ़ा बुढ़ऊ ना आया, भाई भौजी, हम तो खाली राखी बान्हे आई थे, लेकिन कहीं नाही फुआ, ऐसे कैसे बूढ़ा बुढ़ऊ ना आया, तू खाली राखी बन्हा, तू लेके जा सब, हमका जबरी दिही है सब। हे देखत है, हे हियाँ लगाई जात है, जौन तोरे एक ठे इतना बड़ा नान भरे के बा, जौन बियाह में तोरे दे रहन, उहे आए इतना बड़ा। ना, निक बा ना? और देखा, हे देखा, करधन, सोने के या, सोने के तो चानी मिली बा, हम जा, छोड़ दे। छुआ ना, छुआ ना, वैसे खाली देखा। तोहरे नसीब में कहाँ बा? तार महतारी बाप तो भिखारी हैं, कुछ देबे ना। केस ना, ना, ई सब हमरे नसीब में बा, मर जाबू काला जब गाड़ देबे। नाही, मर जाब, ओकरे पहले हम बेच के सब खाई जाबे। ई जानती है, तोरे अगर बियाहे, तोरे घरे वाले देहे होतिन, चाहे अंगूठी, गाड़ी, महंगा महंगा सब देहे होतिन, तो हमहू महंगा महंगा गहना देत। कुछ देबे ना किन तो का करी? हमरे नैहरे वाले देथिन, ये देखा, हे, देखाऊ न, छुआ न तू। और देखती है? हम तारे को देखबे न करब, अपन धइले। नाही, ई एक ठे और बचा बा। ई देखा। हाँ, ई जोधा नथिया आटे। निक बा ना? लेकिन चानी के है। तू लेबू? नाही, चानी के हम ना लेब, सोने के ले लेब। नाही, हम ना लेब। हाँ, तू तो हम देबे ना, तू का लेबू? पागल हो, पागल। मलिच्छी ना हो, तू भिखारी घरे के, तुम्हें कुछ दे ले लायक हइये नाहीं ना। तू बड़े करोड़पति घरे के का करे, अपने भतीजन से ले ली हो, तू ना। करोड़पति घरे कही तब तो हमार भतीजवे देहे बाटिन, भाई बाप ना है तब हमार भतीजो के मेहररुआ देहे हैं। सही कहत है। बुढ़ाई गई लेकिन अबे तक बहुत इज्जत होत, बहुत। तोहरी ऐसा साल में एक बार जाबो करत हुए 300 के धोती। छी। तू तो 200 वाली पाया, एक ठे जरी जरी पाया है। वो हम अपने जराए हुए 1000 के अटे। ई जौन हम पहने, ये हमार 1200 के रही है, हमार भौजी दी हैं। अरे हो, कुछ गिरी, कुछ चुराए का तय? हम कुछ ना लिही ही। खाना वाना बनाए है? हाँ, बनाए। बासी खाना खा तो बैगिया लाई सकी थे। नाही, हम बैगिया लेके चलते, चला तू। नमस्ते फुआ। और भले है? फुआ पा लागी। खुश रहा, खुश रहा। अरे राम रे, कैसे नन्हिया आ गए। का फुआ? अबहिने पहुँचत है का तू? ई पहले बतावा। आधा घंटा, आधा एक घंटा हो गया जैसे। दुल्हन ला बैग लेके जा। बैगिया रुका फुआ, रहा दहिए बहिन। दुल्हन जा, पानी वानी की व्यवस्था। केस बहुत जल्दी आनी है। हाल चाल और सब ठीक बाटे? हाँ, सब ठीक बा बहिनी। दुल्हन जा, पकौड़ी सकौड़ी की व्यवस्था करे, जानते। अरे रुक जा, अच्छा। अरे बैठी ना रह दे, तू किस भगा देती है? भीज जाए, लग जा। हे बुआ, कितनी जल्दी आनी है। हे फुआ। का भैया? एक अब बैगिया रहाई द्या, और तू ई कैसे जल्दी आनी है? कहाँ जल्दी? और ई बतावा, तू काहे बिना बताए चली आऊ घर से? अरे उ ना, हमरे पतोहिया के पेटे में दर्द होत रहा, ओकर लड़किया होइया बा ना, तो उ फोन अरे तो एको आखर तोका बतावे के चाही ना, साड़ी ओड़ी ना खरीद के लाके देई तोका। जाए तो साड़ी ओड़ी दुल्हन जा। अरे बहनी, साड़ी देही, 1000 रुपया के साड़ी दू। अरे दुल्हन, दुल्हन, हे दुल्हन, दुल्हन बैगो लग जा घरे में। अरे रुक जा, लग जात ही। हे फुआ। जा, जा, लग जा। अरे हे फुआ। केस फुआ इतनी, केस बार बार भगावत है, बेचारी बैठी में बैठी रहे। अरे बड़काऊ ला, उठ खड़ के बड़काऊ लगा, जा घरे में। अरे बड़काऊ का कुछ ना, फुआ रुका, ई बतावा, बैगिया के तू लेके भागत या? बैगिया थोड़ा रखा बा, जौन है हाल चाल बतौबे ना, बैगिया लेके भागत। जैसे लागत कि बैगिया में से चोरावे आए है, ये भगावत है। का तू का चोराऊ? पानी बुनी आए, भीज जाए, जानती है? नहीं, आटा वाटा दे रही चाची उची, वे लेके आए। अच्छा। बात ऐसे नहीं, दुल्हन, चुप रह। चुप। अरे बोले ना दे, तू काहे चुप करावत है? अरे हमार दुल्हन बहुत संस्कारी है, बोलती बोलती ना फालतू। दुल्हन चुप रह, जानती है? जिनके छोटकी भतीजिया है ना, मन इनका कुछ गहना वहना दे बाटे, वो आटा हमरे मारे चोरावत है। हे, देख हम कहत रहे माँ बात सही निकली ना, कहत रहे फुआ लेके होइए ना, देखा कहत ना छोटको दे होइए कुछ, देखा गहना लेके आए हम, नहीं सब लेके आए हमार गहना। बहुत बड़ी गलती की है जो हम तोरे ऊपर मानत ना रहन हैं। हाँ। लेकिन लेके बुए आए हैं, एक चेक कर पहले। हे फुआ, जौन कहत में सही है। का दुल्हन उ नाही? हाँ, छोटके दादा को ये गरन ना, तो उनके जौन नतोहिया बाटे, उ तनी उ मतलब एक ठी साड़ी दिहिस, रोल गोल के एक ठी काने मार के दे के। अच्छा, देखावा, हमका देखावा। ए, ए फुआ। कुछ मैटर हो गया बा का? नाही। देखाबू तब बताई ना। कुछ मैटर हो गया बा, बतावा। उ हम अलमारी में ना गहना पैसा रखे रहे, हमारे एको पैसा ना आए ना। अरे मोरे माई रे, कवन नदी गाड़ा तहार गहना चोराइस, कवन रड़वा चोराइस, कौने के इतना हिम्मत होइ गई, कवन ऐसे करे? ते भाग जा, बैग लेके जल्दी घरे में पकड़। कवन ऐसे कइ दी दुलहिन, बतावा? पता ना, जितना हम हे, बैगिया छोड़ के लाओ, लाओ, ले दे दे। सब चोराए लइगे बा, पैसा वैसा कुछ ना ना बा। बहुत दुख के बात यह है। हे बुआ, हे बुआ, देखावा ना, देखा दे, देखावा का जात बा। नाही हो, गए रहन जानते वही परवा जौन मौसी बाटी। लेब ना, डेरा जिन, तहार एको ना लेब, हमरे नाना दूसर खरीद लेबे। नाही दुलहिन, अरे। फुआ सामानो दिखाई दे, हमारो सामानो हेरान बाटे। नाही दुलहिन, सब चोरा के लाई, पकड़ा गया। अरे दुलहिन, अरे यही सड़िया पाए हैं। आय ले, अरे मोरे माई रे। ये तो हमारे सड़िया यार। अरे हे देखा। यार नीक नीक अबे नई साड़ी खरीद के लेके आए, बूढ़ा चोरा के लेके चली, जराए दे हमार साड़ी यार। पूरा अलमारी, अरे मोरे माई, तार सामान तो मिल गया। अरे मोरे माई रे। जा बुआ। इतनी गुण के यहाँ देखा कैसे। ये इतने गहनो पाए। अरे मोरे माई रे। जा बुआ। या हमार सोनो वाला हरो बा या। या देखा या सोनो वाला हरो देखा या। ई सब तोहरे आए? अरे मोरे माई, जा फुआ। तोरे मौसी का है। जा फुआ, तोका ना जाने तू कुछ इतना चुरा के लाए हम? पहले बात रुक जा, जा फुआ, बुढ़ापी बेर इतना तो चोरी करे लागू, तोहरे ऊपर तो विश्वास एकदम हट गया हमार सबका। अब तू बुआ हमरे खिया कबो जिंदगी में आयु ना। तो कुछ देबो ना करब, पूछबो अछबो ना करब। अरे मोरे माई रे। का दे तू फलाने के माई? हाँ, तबे तो चोरा के चली आऊ। का दे देती रे बनवरे के माई, का दे है हमका? सुन ला, सुन ला इनके कर। हे बुआ। इतना इतना पैसा खर्चा कर गरल राखी बाने, 4 दिन से हमका वही रोके बा, 4 दिन से खटावत बा। बुआ गोबर उठाई ला, बुआ बर्तन माज दे, बुआ खाना बनाई दे। हे बुआ, हे निक बनावती। जब से गई तब दुल्हन हमका खटाए के मार ना आए बाटे। तो हाँ, तो हम सब चला गए खुरपी लेके धान निरावत, ओकरे बाद पूरा मारो बैगिया। धान निरावे का दे देना, फिर चोराए ले कौनी ओरी से, बुढ़िया कौनो भरोसा बा? पूरा दुई खेत हम निराए के आवत है, 2 बीघा। हम सोचे थे अब दे जाई, अब दे जाई। हाँ, छोटकी काकी कोरी गन 300 के मिठाई लइ गए रहने, नदिया गाड़ा खाली। हमका एक ठे फटही साड़ी बतावा, ये पुरान धुरान साड़ी दे दे, ऐसे तौरो केहू केहू न देत होए। हाँ, गन छोटके चाचा कि हम गन जाई बानी, 100-50 नहीं कोरी मिल जाए, ओनहु के 150 जलेबी लग गन, ओनहु कुछ ना आए देन। राखी बनवा लेन, जलेबी दे लेन, हम कन जात हई, हाँ फुआ चला, हाँ फुआ चला, ओहू से रोते चली आन, तोरे खियान, तोर सब तो हमार सग सोदर रहा, हम कहना भाई देबे करिए, तोरे खिया खातिर हम 450 के मिठाई तू हमरा खिया खोट लेके आवत रहू मने में, हम जान गए अब तोहका, हम इनका पहले समझात रहे, लेकिन ई माँ बात ना मानिस, माँ मन से दुआ। 450 के मिठाई लग गए रहन, तब तो धइल हो, अरे, 100 रुपया दो हमका। ले सुना, अरे बुआ, बुआ हम का कहत हई, हम ही कहत हई, जब हम सब धनवा निराव चला गए, तू भाग ना होतू ना, तोहरे ताई हम जा 2000 रुपया निकलवा के धरे रहन है, और सामान लेके तोहरे ताई साड़ी उड़ी सब लेके, बढ़िया बढ़िया सामान जौन गहनो लेके चोरा के लेके आऊ ना, तोका वैसे ही सामान दे दी। मांग ले हो तो दे इतना हमरे सब है। तू चोरा के लेके आऊ, हम सब पैदल हुआं दौड़ के आवत है, पैदल पैदल आवत है, हियां तोरे घरे पहुंचे। ना देत रहत का करी, इतना इतना मिठाई लग गया रहा ना, पूरा झोला भर के मिठाई लग गए रहे ने। अच्छा। एको रुपया केहू ना दे सब में। अच्छा बुआ, ई सामान हमार मिल गया, और जौन 2000 नोटिया 5-5 रुपया रखे रहन, का होई गए? पैसवा हम ना ले रहे हैं। हाँ, हाँ, बोला, बोला। उहो कह दा, हम खर्च कर दे। अच्छा, कह दे, बताइ दा। अच्छा बुआ, जब इतना बड़ा बड़ा सामानवा तू हमार मार दिहो, तो 2000 रुपया मारे में कितनी देर लागत? तो पूरा अलमारी हमार साफ होइ गए बेटा। और के ले जाए? दूसरे के ले जाए? तू सामानवा पूरा लेके तू आया तो के ले जाए? नहीं, हम सामानवा हम लेके आए ना, लेकिन इतना इतना मिठाई लेके ना तोरे से हम एको रुपया ना दे, तब हम लेके आए, हमार दिमाग खराब हो गया रहा। हम कहे नैहर में कौन जात, ससुरे में कौन नैहर जाती, कौन मुँह देखाउब ससुरे में, सब पूछिए तो। एक ठे पतोहवा हरदम ताना मारत रहत है। कहत रही, और मारब, और मारब। एक काम करा ना। कहत रही, इतना इतना मिठाई लग जाती है, एको रुपया पौतू ना है, 2000 रुपया खर्चा कर गए, इतना इतना मिठाई लेके, केहू एको रुपया ना आए दे सब में। बेचे के रू का हुआ? अच्छा, ई बतावा बुआ, तू राखी बांधे गए रहे हो कि मिठाई बेचे गए रहे हो हमरे घरा? नहीं, मिठाई बेचे ना गए रहे ना, लेकिन तबो सबका समझे के चाही ना, गरीब दुखिया मनई है, इतना मेहनत से लग जाई ढोई के मिठाई खरीद खरीद के, दे दे के चाही 100-200 ना। अच्छा। तबे इनके पतोहिया कहबे करत है। लेकिन फुआ देखा, तू राखी बांधे जात हो, अगर तू हमें से प्रेम से मांग ले होतू ई सब गहनो वहनो, प्रेम से तोका दे देत, साड़ी धोती जौन मांगतू तौन देत, महंगी महंगी साड़ी मांगतू तोका पैसा साड़ी सब देत। लेकिन ई सब नेत लेके ना जाए के चाही नैहरे में कि राखी बांधे जाई त हमका कुछ मिलबे करे तबे जाई। हाँ, हम समझ गएन कि प्रेम व्यवहार से, प्रेम भाव से खाली भाई के राखी बांधे जात है ना। अब तोरे बुढ़ाए गया दिमागवा बा, लेकिन बहुत देर में काम करत है। हाँ, लालच ना करे के चाही। हाँ। हाँ, लालच ना करे के चाही फुआ। देखा, अब इतना मर मर के बनाए रहन है, हम तो सोचे तू ले, ये कहा रही है बुआ ले गया, कहीं बुआ हमार ई जानती है, ई झुमका जौन देखत या चांदी वाला, हमरे अम्मा देहे रही है का, आ तू चोरा के लेके चली आओ बिना बताए। गलती होइ गई दुलहिन, ऐसे ना करे के चाहिए। राखी मतलब ऐसन रिश्ता हो कि खाली बान्हा और जौन जेकरे सोरे बत्तीस आना रहे, उ देबे करे, ना दे तो मलाल ना करे के चाहिए ना। हाँ, चला तू हमसे बड़ी हो, तू गलती कइ दे, हम तोका माफ कइ देत ही। हाँ, अगर तोरे दरी दूसर के होत ना, अब थपरियाई तोका हम। आपन सामान लइ ले, बुआ के देखो दे दा, कुछ ना लेके भाग चला पूरा। अब ना रखी बन होइए, ना दिन एक ठी दे दा कोनो छोटवार। दे दे। कोनो दे दे, जा बुआ, लेकिन आज बाद ऐसा ना कियो। बुआ जौन तोका बेरा ले ले ठीक। इहे ले हम। इहे लेबू? हाँ। लेकिन बुआ राखी बान्हे बरोबर आऊ, अब ऐसा काम ना कियो, हाँ? ना, ये चोरी वोरी ना कियो, कुछ चाहे तो हमें से मांग लू, हमें से बाटी अबे जिंदा है, जब तक जिंदा रहबू तब तक। ठीक बा, जा। चल त ए सामान के रख, एक सामान रखा और ले चल के ना ताला मार के रखियो हमेशा। ठीक बा, ताला मार बुआ जात ही, पा लागी। खुश रह। ठीक है बुआ, चलत ही, हैं? जा, जा, एक दर्जन लड़कियाँ इकट्ठे हुए। बहुत बड़ी गलती करे ही हम। भाई बहन के रिश्ता बहुत पवित्र होत है, लेक मतलब से कबो ना जाए के चाही कि हमका मिलबे करे। हम तो चार दिन से लखत रहन, मौका पाइन मार के लेके निकल गए, लेकिन बहुत बड़ी गलती करे, ऐसे गलती ना करे के चाही।